के बराबर कोई नहीं। और हो, का हाल है? और भैया, का हाल है? का सारा कुछ खवइयो भैया? हाँ भैया। लाओ फिर खाई। लो भैया। और बो डारे गोहूँ वोहूँ? अबहीं नाहीं भाई। यार, हमरो नाहीं बोएगा तो ये बगले बिल्कुल परती पर आ जाई, देख के आई जाए। अब पैसा ले लिहे भाई। ठीक, ठीक। ठीक है, फिर जाई थे खेते कहिया है। अबहीं गोहुआ नाहीं बोएगा। उ सब मेड़ काटे बिना मनते ना है, का दिन रात बैठे रही, का मेड़ी किनारे। आज आ जाए तो ओके खेर ना, आज काट डारा भुका जी तो। अरे, ई मेड़कटवा कहाँ आई गई? लागत है मेड़ है चादर। अरे, टूट गई के न पावे परी कार्य। या ये कब ही या काटे हमरे। ये न काटे, मार रे तुमका। तो मारा रे भाई, हम तो मेड़ काटे हो। अरे। पटीदारी बुला लियो। हाँ, बनवा लो पटीदारी। बनवा लियो। हाँ, बनवा लियो। न पिजाए। हाँ, न पिजाए। हम काट जा रहे, तो काट, काट जा रहे, काट। कोई बचाए न पाई। तुहो कोई न बचाए पाई। तो आज नपा डारो। आज तुहो नपा डारो। यहिम गाड़ देब, यहिम गाड़ देब। यहिम गाड़ देब। हाँ? हाँ। यहिम गाड़ देब। मार दे दे के बार। तुहो न मार दे हम। एक पर है। हाँ। हाँ, बस। जाने रहो। जितना हो उतना रहो। तुहो मेड़ न काटो हम आज। जाने रहो। हम तो मेड़ इतना न काटो, चलो पटवारी बुला के कटवाए दी। हम कटवाए। तुहो मान जा रहो, तुहो मान। ए, बेईमानी ना करियो मियाँ। तू ना बेईमानी करियो। फिर बड़गिन दे। छुआ ठा के पकड़े, तू का पकड़ा देते हम। ए, मारा है तो मुखिया जी से न काहे रहते हैं मुखिया जी से, काहे मारे हो तुम? मान चलो, प्रधान से बतइबे, चलो। चलो, प्रधान चलो, बतइबे, चलो। चलो, चलो। यहाँ आओ। हाँ, बताओ मुखिया जी। अरे, गाँव टहरे, गाँव वाँव घूमे जात ह? जाइत काहे नहीं? अब की प्रधान बनिया बैठन, कहूँ घूमे टहरे नहीं, जो कोई हाल चाल दे, दोबारा वोटो न दी। काहे न लेब हाल चाल, अब्बे जाई थे, कहाँ से ले जाई? मनरेगा में हम करबे मुंशीगिरी, तुमका लगवा देब, खोदे चले। अरे ना, गाँव में घूमे रहो। हाँ, गाँव घूमे। देखे रहा करो। देखे हैं, लफड़ा बाज गया। इधर कोनो मामला ना है भाई, कि चार ठे मनई यहाँ, वहीं के जे मामला निपटाई तो चार ठे वोट बाढ़ है। काम हम देखे, जो इंटरलॉकिंग दिन का रहा, नाली वाली बनवा, कुछ देखे, ये बनी गए? हाँ, नलिया खोदे रहा, पटवा डाल। पटवाए दिहो? हाँ। अरे, यही मेरे के चलो। पहले मिल लेबा हम, चलो। बाद में मिल लिहो तुम। पहले हम मिलबे। पहले तुम हमका बहुत मारे, प्रधान से बतइबा। मारा, बहुत मारे हो। बोलियो तो फिर मारा। ना मार पे प्रधान से मारा, अब मारा। बहुत मारे हमका। चलो, प्रधान जी। आए गए, चलो, बताइए तो जो मारे हमका, राम राम प्रधान जी। राम राम भैया, राम राम। मौज करो भाई, मौज करो। गरीबों को सुनो, मारी नहीं हमका बहुत, आज खेते में मेड़ काटी हुआ। कुल मेड़ हमार काट डाइन, कुल मेड़ हमार काट नहीं। अरे सबके सुनही खातिर बैठन भैया, सबे बनाओ है तब बताओ। नहीं, हमार मेड़ काट नहीं, हमका गिराक मारे नहीं है, बेईमानी साथ देखो। चलो देखी कहाँ मेड़ काटी। प्रधान। एक तो नहीं मामला लिया, दिन भर पेरे, हाँ, अरे खेते के मामला बैठाई दियो, चलो। अरे बैठाई ना, हमार मन के लिए बजाए दी, चले वही में। अब मन लाग जाए मुकदमा में, बाजे बाजे घुमाए। बजा दो ताकि दोबारा हिम्मत ना पाओ। इनके वोट दिए नहीं जीते ना, इनका एक किनारे भराए दियो। ठीक है, घोड़ा वाले का बुलाओ, चली देखी तो। ओ घोड़ा वाले। प्रधान बा, आवा तो हमरे कुर्सी बैठी है, प्रधान। हमरे बैठी हमरे बैठी है पहले। हमरे बैठी हमरे पहले बैठी है। मान जाओ। हमरे प्रधान पहले बैठी है। जाओ। हमरे बैठी है। प्रधान, हमरे बैठी है। अरे बैठी तो हो। हमरे बैठी है, प्रधान, प्रधान, हमरे अरे बैठी है यार। पहले मामला देखे। प्रधान, हमरे बैठी है। प्रधान। No, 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 no. ये झगड़ा के बोलो। सुर सबका मामला खराब। हमारा मामला शान है, वाला देखा थे, बड़कने गए, हमरे कुर्सी पे ना बैठे हैं। गरीबों को ये सुनवाई ना होत ही। यहाँ के, तुम्हारे खेत कौन है? प्रधान जी, हमारी आई, हमारी आई। तो मेड़ तो नाई कटी है यार, काहे झगड़ा करते हो? या काट दी, देखो यार। ये बेईमानी नहीं है, ये बहुत बेईमान है, पुरान बेईमान है, गाँव के सबसे बड़ा बेईमान। ये बेईमान है। देखो प्रधान जी, देखो या, देखो ये इनका मेड़, ये खेत है, या ये काटे हैं प्रधान जी। अरे यार, मेड़ तो सीध दिखाती है। हाँ? मेड़ तो सीध दिखाती, कटी नहीं है कोई। अरे प्रधान जी, या काटी नहीं, इनके खेत है, सूरज का। परेशान करे हैं, बहुत परेशान करे हमका। बाजार। नापी ना, हियाँ मामला बैठाए दी, हमरे बैठाए, मान जाओ कि दूसरे से बैठवाई हो। प्रधान जी, तुहिन बताओ हम आपे कहाँ मनबे? हम आपे कहाँ मनबे? हमें प्रधान जी, हम आपे कहाँ मनबे? ये बेईमान ये बेईमानवा, देखो बेईमानवा का। पहले अरे चिल्लाओ ना, एक एक दिन के बैठाए कि दोनों के साथ में बैठाए देता हूँ, बताओ। या तो अपन ना तुम उनके लंग काटो और ना वो तुम्हरे लंग काटा। अपने अपने लंग तनी तनी घास जरियाए लियो, मेड़िया रहाए दियो, बप्पा दादा जौन बनाए गया था, उन राखो। देखो प्रधान जी, यही बेईमान। प्रधान जी बहुत बेईमान है। हाँ, ये बेईमान, बड़ा बेईमान है। यू सार तो बिल्कुल बेईमान दिखा रहे। मार दी। ई बेईमान तो देखात है। ये बहुत दिल कसा बेईमान है, कसा। प्रधान जी, इहो मारो, हम तो मारे। अब्बे दे देबे। तो ठीक है, डंडा मारो, ये मामला खतम कर दियो। हाँ, प्रधान जी, ये नहीं आगे जी, दाल सब्जी ना, दाल सब्जी ना खाए पाओ तो हुआँ द्याव 1000 रुपया चर से। हाँ, तो अबकिला बताए दें, यह मेड़ सीधे अपने लंग झार लियो, नहीं दोबारा अइबे तो फिर देख लियो। वोट चला जाइए किनारे, फिर वही लगा रे अंदरे करवाए दियो। तो इन्हें हाथ लियो मिलाए और समझौता से काम करो, नहीं लोन सब्जी खाए के तरसी जाइए हो। हाँ, हमार कहा मनी हो? तो ठीक है, आपन आपन जोतो वो, और मामला हियाँ खतम कर दियो। हाँ, मौज करो। राम राम भैया, राम राम।